ए बाबू, ए भैया, ए, कहाँ हुआ बप्पा, कहाँ द्वारे पे लेटा है? इधर ताको, इधर ताको, ये ले जाओ, बप्पा से बात कराई दो। ले जाओ, ले जाओ मोबाइल, हाँ, ले जाओ, ले जाओ बेटा, ले जाओ, बप्पा से बात कराई दो। हाँ, कह दो बूढ़ी बुआ के फोन है, हाँ? जाओ, जाओ, धीरे धीरे लेके जा बेटा, लेके जा। हाँ, लेके जाओ, लेके जाओ, लेके जाओ। अरे भैया, केहके फोन आए बच्चा? आय? केहके फोन आई? आय? बाप तोहरे कहाँ है? तू का पठाई दीहिन? दादा, एका उठाउ ना पइबे हम। कौन में उठावा जात? हाँ। कवन मेर उठी हो? फोन पकड़ा दी हमारे लड़का का। हेलो, क्या बोलत हो? आय? भैया जी हो, हाँ, बात कराओ। बच्चा, लियो पाँव पकड़ो जल्दी, पाँव पकड़ लियो बच्चा, पाँव पकड़ लियो। हाँ, भैया हमार खूब बड़क होइ जाए, खूब बड़क होइ जाए, हाँ। हाँ, अरे, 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 पाए लागी बच्ची। अरे बहिनी, हौ जिंदे जुमान, हाँ? दादा रखौंधी, हाँ, रखौंधी बंधावे के इंतजार मा बैठा रहि गए। जाओ धीरे धीरे घरे जाओ बच्चा, घरे जाओ, हाँ। अरे नतिया आए, हम रक्षाबंधन बंधावे के चक्कर मा पूरा दिन नहाए धोए, बढ़िया तेल वेल लगाए बैठा रहि गए। हम सोचा बहिनी अब्बे अइहैं, काहे ना आयु? हाँ? भैंस बियात रही तोहार? वाह बहिनी वाह, तब तो ठीक है। का बियान भैंस? हाँ, पड़वा बियान, तब तो मारिस मिटाए दीस भैंस। अरे, पड़िया बियान होत तो तोहार भाग्य खुल जात। अरे, बहुत परेशान भेन भैया, कहा फोन मिलाऊ, फोन तोहार स्विच ऑफ बतावत रहा। कवन मेर मोबाइल राख्या हो? वो तो घर भर आवत है, बतावत है, बड़े रुपया हन हम। हाँ, अतरा हम कमाई था, अतरा वही कमात है, अतरा उधर से आवत ही, अतरा इधर से रुपया आवत ही। और एक ठो घरे मोबाइल नाहीं है नीक सूख, जौने से कम से कम फोन फाटा तो होइ जाए। हाँ, वह भैंसी माझी रहि गई बहिनी कि सही बात बताऊ कि घर के मनई कोई लइके चले नाहीं तुहका। हाँ, लड़कन का अतरा दुलार कइ लिहू है कि तोहार कहा मानत है, तू कही वही हो, चलो तोरे मामा के रखौंधी बांधे के चली, बांध आई चले। तो लड़के तोहार सुनिन न होइहै, कोई अपने अपने मेहरुअन का लइके ससुरार गए रहा होई। ई कहो तैयार बैठी रहि गई, बाद मा तुहका धोती खोल के दोसर धोती पहिरे के परा। सामान जौन लइके मिठाई सिठाई जौन बनायु चुनायु रहा, वका धई दी वही हो, मारे रिस्के कि अब जब कोई टाइम से लइन नहीं जाता तो जाबे न करबे। हुआ है कि ना हुआ? हुआ है कि ना हुआ बहिनी? हाँ? ऐसे तो भाई तोरे साथे भैया बहुत जानत है, बहुत दुनिया चराया हन बहिनी हम, बहुत दुनिया देखा, उड़त चिरई पहचानित है हम। हमरे सामने कोई बतकही चले लायक ही। ऐसा ही नहीं हमरे मूड़ एक बार पाक गया है। पड़वा भैंस बियाइ गए है, अब तू ओकर छट्ठी कइ लियो, बरही कइ लियो, ओकरे बाद कहूँ मौका मिली तो चली आयो। हाँ, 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 ठीक है बहिनी, ठीक है। आय, हाँ, हमार तबीयत ठीक रहत ही बहिनी, हाँ। अब अवस्था धीरे धीरे घटत ही, हमरो कुछ अब चलत नाई है। हाँ, घर के मनई कुछ सुनई राजी नाई है, ताकत का भाई लड़का खाते मोबाइल पठाई दी नहीं पूत हमरे। अपना नाई निकरे आए घर मामा से। मोबाइल छूटे तो मेहारू मुँह देखे, मेहारू मुँह छूटे अगर तो मोबाइल देखे। नात लइके आवा रहा दई के गवा। हाँ, वह आवत है दिन भर मा 20-20 चक्कर हाल चाल लियत है। कब्बो कहत है बाबा, कब्बो कहत है बापू। सब मेर बतकही कीन करत है। तो ठीक है बहिनी, आय, रखो। आय, हाँ, रखो, फोन रखो। हाँ, ठीक ठाक से रहो। चली आयो बहिनी। हाँ, मौका लागी तो बिच्चम चली आयो। हाँ, हाँ, बहिनी, पाए लागी, पाए लागी बहिनी। हाँ। ये ले जाओ हो मोबाइल, राजा होइ गया। उनके भैंस बियान ना, यही खातिर ना आई। ले जाओ मोबाइल। ओ भैया, कहाँ गयो? आवे हमार भैया, आवे। हाँ, आओ बैठो थोड़ी देर। आओ तो। अरे, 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 अरे। हाँ, हाँ, नाही बच्चा, या लियो, ई देखो मोबाइल, हाँ देखो, देखो ये, यह देखो, हाँ हो, हाँ, कहाँ है पापा तोहार? हाँ? पापा कहाँ है? इधर ताको हमका। वहाँ है? हाँ, तो लइ जाओ, उनका दइ दियो, हाँ? लइ जाओ, लइ जाओ, उतरो धीरे, पहले धीरे से उतरो तो, हाँ, उतरो। अरे, यहाँ उतरी गा लड़िका, लियो, लइ जाओ, लइ जाओ, दइ दियो। हाँ, दइ दियो जाए मोबाइल, लइ जाओ, लइ जाओ, लइ जाओ भइया हमार, लइ जाओ। हाँ, अरे दादा, अरे राम, अरे। देखे रहो दुआरे।